गाँव है भैया, ई गाँव। बताओ, गॉड। कितनी दूर है तुम्हारा गाँव? मेरे पैर में दर्द होने लग गया। बस थोड़ा दूर और है बेबी, थोड़ा दूर और है। थोड़ा दूर, थोड़ा दूर करके तो तुम इतनी दूर ले आए। और ये कैसा गाँव है तुम्हारा? गाँव तो ऐसे ही है, जंगल एरिया में, दो घर उधर है, दो घर उधर है बेबी, और क्या? गंवार, ये कैसा गाँव है तुम्हारा? ऐसे ही गाँव है हमारा। तुम जब आने से पहले सोचना चाहिए था ना। मेरे पाँव भी दर्द करने लगे, चलो जल्दी जल्दी। पाँव दुखने लगे तो क्या करूँ, तुम्हारे लिए गलैचा बिछा दूँ क्या रोड पे? यहाँ पे धूप है, कितनी लग रही है। धूप है, छतरी लेके आना था, पहले से नहीं सोचना था। गॉड, कैसे गंवार के साथ पड़ गई मैं पल्ले। किसने कहा शादी करने गंवार से? मुझे क्या पता था, मुझे तो पता चला कि तुम्हारी फांसी हो जाएगी, मैं आजाद हो जाऊंगी। हाँ, आजाद हो जाओगी। फांसी थोड़ी होगी, जल्दी आजाद हो जाओगी। गॉड, चलो, अब किधर चलना है? वो रहा सामने गाँव के। घर दिख रहा है ना, देखो सामने। ये कैसे कैसे रास्ता से तुम लेके आ रहे हो मुझे? ऐसे गाँव है भैया, ये गाँव। बताओ, गॉड। का हुआ भैया, का गिर गए का? छोड़ो मुझे। छोड़ो मुझे। पता नहीं कैसे रास्ते से लेके आ रहे हो। तोका नहीं पता रहा कि कुछ खाला, तोका देख के तोरे अखियाँ अंधरिया लाग रही का तोरे? चलो अब सीधे। बस चाठी लगाया, तोका दिखा दे रहन। चलो रास्ते से सीधे अब। अब चलो जल्दी जल्दी चला, पहुँचे वाला है घर में। जल्दी जल्दी चला। हे भगवान, मैं कैसे रहूंगी इस गांव में? कितनी गर्मी है यहाँ पे। आवा, तोका लाइटो मिले भाई। अब अबू, जल्दी, अबू, आओ जल्दी, आओ अबू, ये आओ। क्या है, अबू, अबू बोल रहे हो? अरे अबू मतलब जानते नहीं कि आवा, आओ, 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 हाँ, जल्दी, तो ऐसे जल्दी। बोलो ना। हाँ। गंवार की तरह क्यों बोल रहे हो? गाँव में आ गए ना, अब गाँव की भाषा में, गाँव की भाषा में मुझे ये भाषा समझ में नहीं आती है। अब गंवार वाला भाषा बोले पड़े ना, गाँव में आई गई, कहीं शहरी वाले आदमी हो गया है। गाँव में आके शहरी वाले भाषा बोलता है। मुझे ये भाषा समझ में नहीं आती, आइबो जैबो। इधर आओ, उधर जाओ। कुछ दिन रहबू, सीख जाबू, आइबू जाबू, सारी कुछ सीख जाबू। मैं यहाँ नहीं रह सकती हूँ। ना रहबू तो कहाँ जाबू, केकरे हियाँ रहबू फिर? मैं जहाँ से आई, मैं वहीं जाऊंगी। अरे, मैं लंदन जाऊंगी, मुझे यहाँ नहीं रहना है। लंदन जाबू तो गंवार के देहाती गाँव में मुझे नहीं रहना है। सारे पता ना कहाँ से दुइ ठी मनई आइ गएन। बिना हगे उठब ना लुआठे जे। मूड़ी नीचे कइले चले, लेकिन उठब ना। जाने भैया, निचका आइ गई, घरे पहुँचे वाला है, तनी दूर रह गया, तो पानी उनी भरवा लिए, तनी बहुत घाम आना, घाम लाग, परेशान है, ठंडा पानी भरवाए तनी। ये यहाँ पे क्या कर रहा है ये? अरे कुल्ला कर रहा है। अच्छा। हाँ, कुल्ला। ये कुल्ला क्या होता है? हमरे कुल्ला का मतलब जो चोरे के जाते हैं लैट्रिन करे, कुल्ला गाँव में देहाती भाषा है। यहाँ के लोग कैसे खुले में करते हैं, छी। हम गाँव में ऐसे करा थे, तो आज शहरी बना वाला घुस जा जाए लैट्रिन में बस। चलो अब जल्दी। जल्दी चलो। का हो रखे? सुने यार, भैया आवत हैं। हाँ, बड़के भैया खातिर पता ना है। फोन तो करे, मैंने सुबह कहेन पहुँचा ही अनपुर स्टेशन में। आवत ही पैदल है भाई। मिल रहा रस्तों में। आवे तो बैठा तो बैठा है। हाँ, आवत बैठा, देखा जाए, गर्मी और कर दिया है। आई है तो ही रस्तों के। हाँ, रस्तों के ही आई है, देखा जाए। आवे दे। आवे दे। ए भैया, आइए रे। भैया, आइए हो। अरे भैया, पला की। भैया, भैया, भैया। खुश रहा भैया, खुश रहा, खुश रहा। और ठीक है? हाँ, ठीक है। घमम का करता हूँ? अरे बैठा रहता है, इंतजार करते रहे हम तो। रास्ता नहीं आता रे भैया। अरे भाई तो घरे घमम का मारा था, हम तो घमम पैदल आवत है, घमम, घमम, तू सब घर बैठा रहते। चलो। अरे भैया। भैया, के आई? कहाँ भैया तो है, भौजी यही है भाई। माल बहुत तगड़ा है यार। अरे। ए भैया, भौजी यहीं? चलो यहाँ से, मुझे गर्मी बहुत लग रही है। ऐसे भौजी कहाँ लेके आओ तो यार? लोअर वाली, टी शर्ट वाली। कौनो बात ना यार। जा तो का बाबू हुड़दो करी हैं। रहिए तो अपने घर ही। हाँ यार, सही कहा। एक मिनट रुका, एक हाथ मारे है ना, के बदला ले जानते कैसे ना? रहिए अपने घर में। हाँ। जौन जौन लाइन मार के बगैर पटाए जाए नहीं दिए। हाँ, सही कहा। बदला तो ले अपने घर में तो रहिए, कहाँ जाइए, दूसरे घर थोड़ी जाइए। चला। चला देखी कहाँ जाती है। चाचा, पा लागी। चाचा की आटे? चाचा तो, चाची है बेटवा तोरे। चाची यहीं? हाँ। का रे महुआ, ये कौन है? ये हमारे भाई का। भाई का लड़का? हाँ। अब मनई नहीं रहा, गाँव आइ गई, महुआ रे का भाई? अच्छा चलो घर, मुझे धूप लग रही है, जल्दी चलो। घरे आइ गए तो हमका सही से बात करे ना, सब जान जाइए कि महुआ, महुआ रे में, ये कौनो इज्जत नहीं करे नहीं, मेहरारू तो कहे लाया। चलो जल्दी। जल्दी चलो, जल्दी चलो। अब तमीज से बात करो अपने घर। ये भी घर आ गया अपना। खड़ा रहा ननकऊ, कहा ते खड़ा रहा। आवा। आरती उतारे के है। चल, चल। अब ये क्या हो रहा है? कोई हमारे यहाँ का रसम है ना, ये रसम है। ये कैसी रसम होती है? मुझे ये सब नहीं कराना है। के आई ननकऊ? अरे तो देवरनिया आई। ये तो बड़ी नखरेली है। नखरेली तो भाई परदेस के है ना, असल में दिक्कत ये है ना, बहुत नखरेली वाली है। ले चाची, पीढ़ा। ये पीढ़ा क्या होता है? बैठने वाला होता है। मुझे ये नहीं चाहिए, मुझे चेयर चाहिए। चेयर यहाँ नहीं है। मैं यहाँ बैठूंगी। ये क्या हो? बाबू, तो पतोहिया आई। पतोहिया? हाँ। यहाँ तो एसी वैसी भी नहीं है, गर्मी कितनी लग रही है। कब बियाह करे? बियाह हुईं करे परदेसवा में। बिना बताए बियाह कर लिया हो? अब ऐसे बताओ कि मतलब कि ऐसे जब वो आ गया ना जरूरत की, बताओ, आपको सबको फोन नहीं कर पाए, बियाह करे के पड़ी हो। आ, एका समझाया उमझाया ना गाँव के रीति रिवाज? गाँव रीत समझाए रहे, लेकिन ये कुछ ज्यादा नखरे लिया, का बताई हमें। अब एका तुहिन झेला, का बताई, तू तो, हम तो जानत ही मुसीबत मूड़े बांध ले। मुसीबत बांधे बाबू, अब का कह सकी, तब मुसीबत है या जान ले। अब तो बियाह कर ले, फंस गया है, का बताई। तनी धना ज्यादा रहना, ई बारे हम कह ली। अच्छा, धना रहन? हाँ, धना ज्यादा, असल में अकेलिन रही ना। अच्छा, अच्छा। ई बारे हम कह लीन बियाह के। अच्छा। ई बारे थोड़ा नखरेलो है। चला ठीक है, अब तो धना करे यहाँ तो हाँ। धन मिला बात झेले के पड़बे झेले करे। पड़बे करे। हाँ। हाँ, ये बतिया। चला ठीक है, यह इतना बचाए रहा है कि घरे में फूटन न होए पावे बस। हाँ, हाँ, हाँ। बाकी तो झेल लीन जाए झेल भाई। लियो जाए। हाँ, ठीक, चल। चला ठीक। चले बाकी सब। हाँ, ठीक है। चला ठीक है, ठीक है, बैठा। चलो। बड़ा गर्मी है बेबी, ना, बड़ा। देखत ये आज दुल्हनिया, जवन नौटंकी वाली लाए हैं। ये बुढ़ा नौटंकी वाला किसको बोला? हमका। बुढ़ा के का बोली? हम मेरे को बोला बाबू, मेरे को बोला। इनका नहीं, तुमको बोली हूँ मैं। मेरे को बोला। बतावा जौन है, इनका इतनी दूर से लाया है, इनका संस्कार नहीं सिखाया? संस्कार नहीं, जब माई बाप ने सिखाया, हम कहे बाबू। अब तू लाया है, तू ही झेला। हमसे झेला सबसे कहिए, का झेला पड़ी पड़ेगा है? बाबू। ई परिवार चले ना, अब हम जान गए। बिना चले का करिए, अब तो बियाह हो ही नहीं गया बाबू, का करिए? अब चला, बियाह हो गया, झेला, अब का बताई? बतावा। झेले के पड़बे करे। खटिया बैठा रहे, खटिया बैठ गया, एका तनको अकली नहीं बात हमारी भरे का। बेबी, तनी बैठा, हम आवत ही, हाँ? ठीक है। ठीक है, आवत ही, तनी पानी पिए। का हो भौजी? तो वही है ना बदतमीज जो उधर मुझे बोला था। अरे जाए दे, सब भुला जा। जानत ना रहे तुम्हार भौजी हो ना, अब पता हो कि हमार भौजी हो तू। क्या बोल रहे हो? अरे कहत है कि हुआँ जौन मिला रहे ना। हाँ। समझ नहीं आ रहा क्या मेरे भाषा? हाँ, अब समझ में आ रही है, बोलो। समझ आ रहा है? वहाँ पे जो मिले थे ना, वही है हम, जो पिछली बार एक हाथ मारे नहीं थे वहाँ पे। अच्छा, तुम वही हो? अच्छा भाभी, ये बताओ, तुम्हारी कोई बहन वहन है? हमारी बहन नहीं है। अरे मतलब अड़ोस पड़ोस की, चाची की? क्या करोगे हमारी बहन को? अरे तोरे इस गंवार गाँव में हमें लाके परेशान कर रहे हो, हमारी बहन को भी लाके परेशान करोगे? अरे हम वहीं पे रहेंगे लेके ना उनको। कबे भाभी तो यार मनते ना है। अरे मनिया, मनाओ, मनाओ, मनाओ। चला नहीं परेशान करा जाए। हाँ, मनाओ, मनाओ। भाभी यार देख लो। हटोगे कि नहीं यहाँ से तुम्हें? ये चप्पल से मारूंगी खींच के तुम्हें। अरे चप्पल उप्पल जाए दे, मतलब कि एक बार।